अइहैं होली के बाद। के डाली फसल में खाद, भतारे अइहैं होली। भैया। हाँ। सबसे पहिले काकी के ऊपर रंग डाली, काका के ऊपर? सबसे पहिले काका के ऊपर। चली, हमला बोली जाए। चला। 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 अरे, ई दहिजरऊ कवन ई भेलस बनाए है, तू लंगुड़वा बांदरस बना है? अरे, लमकुड़वा बांदर नहीं, सब बतावत या बहन, तुका का पता, 180 रुपया के रंग लागा है, ठीक है? अच्छा, अच्छा। अबीर खरीद के लाई हैं धमौर बाजार से। अच्छा। काकी कहाँगे काका? हम काका ओका के नहीं जानी, जाए के हेरा। अरे तो होलिया न खेलबू का? नाही, होली वोली नहीं न खेले का। रंग वंग आज न लागे। काकी, काका के रंग जरूर लगाओ, त्योहार आटे। काका के जाते ही रंग लगावा है, करबू तू चाहे जौन। जा लगावा जा भाई, खुदे धरा लेहना दे दे, लेके चला उबे बोझ बांध। चल, जा, चल, चल, जात ही। जाते नहीं जाते। काका, रंग लगावा आवा ही, आज होली आटै। भाग जा सारे नहीं के, नहीं तो मार तुम्हार कांच निकाल ले तेरी नानी के दौरा नहीं। भाग यहाँ से। ये चल, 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 चल सारे। होली है। सिर बांधे मउर खेलै होली, सिर बांधे। ओ, सिर बांधे मउर खेलै होली, सिर बांधे। पहिली होली अयोध्या मा खेले। ओ, पहिले होली अयोध्या। का बे चेलवा? हाँ सरदार। जहाँ देखा तहाँ लाल, पीला, हरा, नीला, काला, उज्जर रंग उड़ रहा है, क्या चक्कर है? पुष्पा सरदार, आज होली है। होली है? हाँ। अरे यार, याद आइगा, होली के दिन रामचंद्रा सरप्राइज दिए कहे रहन। हाँ सरदार। चल तो देखे तो। का बे चेलवा, हे हियाँ, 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 हियाँ। का बे, तै मनई है कि परेत है? अरे तोहरे 250 के बंडी ना जुहत, पुष्पा भाव के बेइज्जती करवावत है। बना है पुष्पा, 10 दिन से दिहाड़ी रोक लिहा तो हगौनी शौचौनी हम करत थक जात ही, अब कहाँ से बंडी ले ली? अरे यार, जनते हा चलते ही रामचंद्रा खिया, टेंशन न लिया, दिहाड़ी मिले। चला, चला, सिर्फ बेना होके रहा बस। ठीक। अयोध्या मा खेले, अयोध्या मा खेले। चुप, चुप, चुप सारे नहीं की। पुष्पा, पुष्पा राज को बैंड बाजा नहीं पसंद है। चुप सारे। ए, हियाँ रे रामचंद्रा, हियाँ। हाँ, आई गइन, आई गइन। चल बे कालीवा। हाँ, हाँ। सारे पुष्पा, पुष्पा राज को चूतिया बनाते हो। अरे का भवा पुष्पा भाऊ? आज सरप्राइज दिए कह रहे हैं ना? हाँ तो चला सरप्राइज देत ही। ए चल कालीवा चल। चल। चला, चला। पुष्पा, पुष्पा राज। जंगलवा में का करे लेके आवा बे, हियाँ कुल मनई न मानी। अरे सरप्राइज तुमका दिए लावे पुष्पा, चलबा देखाई। अच्छा, सरप्राइज। हाँ। देखा पुष्पा, देखा। पुष्पा, पुष्पा राज। ई की मूर्तियाँ बनाई बे? हम बनाई ना, हम। अबे तो इतनी सुंदर मूर्ति बना लेती। तब फिर। हाँ, पुष्पा उस मिस्त्री का हाथ मांगता, हाथ। ये कालीवा बनाइस, हम नहीं बनाई। झूठ ना बोल भाई, हम ना बनाए, हम बनाए तो गोड़े से बनाए। गोड़े से बनाइस, गोड़े से। माँ, चलो हाथ ना सही, उसके गोड़ ही सही। पुष्पा राज उसका गोड़ मांग। हम सही बताई ना, ना यही बनाइस ना हमन बनाई, एक ठो मिस्त्री बुला के लावा रहन, वहाँ से बन कटवास ना बे, रामदयाल नाम है ओके। राम चड्ढा। राम चड्ढा, राम चड्ढा नाम है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, राम चड्ढा इतनी अच्छी मूर्ति बनाता है। हाँ, हाँ, सही, भगवान कसम ना बे। अरे वही राम चड्ढवा जौन यस तिलक कइके चलत है। हाँ, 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 ना बे। राम चड्ढा इतनी सुंदर ब्यूटीफुल मूर्ति बनाएंगे। चलवा, ओके जाके हाथ काट ले सवेरे तो। जी सरदार। चलो। तो फिर, अरे पुष्पा, इतनी खतरनाक ओका देखाई, दे दे 2-4 रुपया ना बे। नहीं, नहीं के, अबे हमें के दिहाड़ी ना देहे के, बंडी खरीदे का है, का आज त्योहार के दिन आटे, एकरे बंडी ना है ना। ए पुष्पा। हाँ। Don't move. 3 महीने से हमार 10 रुपया चोरी करे रहा, अबे तक देहा नाही। कह रहा होली के दिन दे देबे, भगवान कसम खाए रहा, अबे तक देहा नाही। और सुना, तू कहे रहा कि होली के दिन तुका 10 बजे हम गोजा खवाउब, लेकिन अबे तक खवाया नाही, भगवान कसम खाए रहा तू। एक नंबर के तू झूठा बाट्या, यही के मारे हम थाना छोड़ के आवत हई तोरे लगे गोजा खाए। अरे ओ दरोगा साहब, पुष्पा राज को 52 जिले की पुलिस ढूंढ रही है, लेकिन पुष्पा मिलेगा तो पैसा नहीं मिलेगा, और पैसा मिलेगा तो पुष्पा नहीं मिलेगा। लेकिन जाने बे चेलवा, सार बहुत बेइज्जती करता है। चल भाग चली जाए। हे, अबे हमका जनते ना, रामचंद्र नाम है, ठीक है, थाना पर हमरो बहुत पहचान है, 4 साल जेल काट के भाई, 5 साल। तो फेंक देना रोम का। फेंक दे सारे का। चल बे, चल। फेंक दे। हे, मजाक नहीं, मजाक नहीं यार, थाना पर से होते, हे, मजाक नहीं। पकड़ बे, पकड़, एको जने मजाक नहीं। हे, फिर सबका बंद कर दे। ससुरवा रहे 10 ठे रुपया लिए, गोजा खा गया। हे रामचंदर, तू हमका ये त्योहार एक दिन ये गड़ही में फेंक के बहुत गलत काम करे हा। हम तुका एक एक जने छोड़ब ना, वही थाना में ले जाके बंद कर देबे, जिंदगी रेगा हो जाए। का समझे हा पुलिस का है? सारे छोड़ब ना। अरे माई रे, गाड़िया चौक। हे रपटा सारे, रपटा, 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 रपटा। ज्यादा, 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 ज्यादा ससुर का। हाँ। ससुर पैसा लिए आए रहे, गोजा खइहैं। अरे, ई सुल्तानपुर है बेटा, इहाँ बड़े बड़े का ऐंठन ढीला होइ जात है। वो पेटे वाला। चला। अरे यार, ये सुल्तानपुर के लौंडे इतना हरामी यहाँ सारेन कि हम आपे 10 ठो रुपया गइन मांगे, ई सार हमें फेंक दी वही नलवा में और हमरे लाग गई जोंक, और हम ई बात हम पूरा योगी तक लई जाबे। भैया। हाँ। रामचंद्र भैया, लागत है उ सार पुलिसवा गरियावत है। आई का रे? अरे यार, हम तुमका कुछ ना कहत ही। हुआ भागा सार। भाग सारे, भाग, चल। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। आप सभी को यार दिल से हैप्पी होली, होली की बहुत सारी शुभकामनाएं यार। वीडियो आने में लेट हो गई क्योंकि यार थोड़ा प्रॉब्लम हो गई थी, प्रॉब्लम अब बिल्कुल सॉल्व हो गई है। अब वीडियो लगातार आएगी। और यार कमेंट ज़रूर करना कि वीडियो में कौन सा पार्ट सबसे ज़्यादा अच्छा लगा है। और अगर फेसबुक पर हमारा पेज नहीं जानते हो तो प्लीज़ यार जाके सागर अकेला कॉमेडी पेज फॉलो कर लो और वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो, बाकी सपोर्ट करते रहो। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।